तू। आओ, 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 आओ बहिनी, बैठो थोड़े के। बड़ी दिन बाद, जब से तार शादी बियाह भई, तब से देखाए ना पाई। अगर जो वो रक्षाबंधन ना पड़ती, तो आओ ना सोचते तू। अरे ए काकी, का करी, कुलिये लागे हमरे माई कहिया, ऐसन परिवार देख के यहाँ बियाह कराए दिन बाटे, ऐसन परिवार देख के बियाह कराए दिन बाटे कि एक्को मिनट में कहिया फुर्सत नाहीं मिलते। इतना बड़ा परिवार बाटे, मने मन के चार चार ठो भाई, ओकरे बाद दो दो तीन तीन ठो बहिन और दो दो लड़के, सबके परेशान होइ जाए के पड़त है काकी, परेशान होइ जाए के पड़त है, दिन दिन रतिया रतिया एकदम से ना। काव कही तुमसे, कौने नियत से हमार बीतत बाटे, हम ही जानित है। अरे काकी, तुमसे का बताई, आज के दिन अगर जो अपने घर हम रुकी हुई थी, तो हमार परनवा निकर जात, परनवा। इतना परिवार लंबा बाटे उनके, इतना आदमी जुटती न, तो तर त्योहार होबो करे, मर जाए पड़त काम कर कर एकदम से ना। वो तो रक्षाबंधन बांधे के बहाना से ना चली आए अपने नैहरवा हम, नहीं तो परेशान होइ जाए पड़त है। अरे बहिनी, का करबू बच्ची, शादी बियाह भय बाटे तो कौनो न कौनो मेर से सुखे दुखे कटही के पड़ी, चाहे बड़ा परिवार हो चाहे छोट परिवार हो। और जेकर बड़ा परिवार रहा तो केहू दब के केहू थोड़ी रहत है, चाहे केहू भी हुए। का बा काकी, फूलमती उलमती नाई आई का? आई है नाई रक्षाबंधनवा बांधे भैया कहिया? अरे ए बच्ची, काहे नाई आई है, काहे नाई आई है? अपने भैया का रक्षाबंधन बांधे नाई आई है? एक तो इतना दिन पे तर त्योहार आवत है भाई बहिन कहिया, और वो छोड़ दिए, आवत है, कही है कि सरवा तक के पहुँच जाबे दोनों बिटिया हमरे। अरे तो बूढ़ा, तुम्हें अपने बिटिया का इतना ही चिंता बाटे, इतना ही अपने बेटउआ कहिया चिंता बाटे कि तर त्योहार आवत है साल भर पे, एका मनावे चाही भाई बहिन कहिया, तो काहे नहीं बड़की जिज्जी कहिया, मझिलकी जिज्जी कहिया जाए देत बाटी बांधिया रक्षाबंधन अपना भैया के वही लोग। लेकिन नहीं, तुमसे तो ई देखा ना जाई कि वही लोग चली जइहैं नैहरवा। अरे मुझौसा, तू चुप मारे खड़ी बाटी, खड़ी रहो, तोरे भाई नाई बाटे, तो काहे तोर इतना छाती फाटत बाटे? तोका थोड़ी बांधे जाए बा रक्षाबंधनवा। अरे वनन दोनों का हम नाई जाए देत बाटेन। अरे हमरे बिटिया दमाद आवत बाटे, अगर जो वहू चली जइहैं, तो घर के कमवा के करी? हम करबै कि तू करबू? अब्बे भुनभुनाबू वहीं बैठी। का भा, का भा मोटकी, का मुंह लटकाए खड़ी बाटे? कौन दुख तकलीफ तोका घेर लिए बाटे, आय? अम्मा हो, हम तुमसे बताए दीत बाटन कि रक्षाबंधन बांधे हम नैहरे जाइत बाटन। मने बताओ, हमरे तीनों बहिनी नैहरे पहुँच गए बाटी और एक ठो है हमही, हमही नाई पहुँची बाटी। मने बताओ, सबसे बड़ी होई के अपने भाई के रक्षाबंधन बांधे हम नाई जाइत बाटे और ये बूढ़ा, बूढ़ा अपने दोनों बिटिया कहिया बुलावत बाटी यहाँ घरे रक्षाबंधन बांधे। अरे ना बुलौती, ऐसे हमरन का नाई भेजत बाटी, वैसे ना बुलौती अपने बिटिया को कहिया। मने तू अपने मन के बाटी चली जाबू, ऐसे चली जाबू, घरा से ना बाहर में अगर जो गोड़वा रख दियो ना तो मारब गोड़वा टूट जाई। एक बात एका जान रखे रहो, तोहरे माई दादा ई बियाह कइके पठाई दिए बाटे, हमरे घर के अमानत हो, हमार पतोह हो तू, ठीक बाटे? तो जितना ही कहब उतना ही करे के पड़ी, ज्यादा एक्स्ट्रा दिमाग लगाए के ना करियो तो तोहरे लिए भलाई के काम रही। देखो बूढ़ा, ये मेर दादागिरी नाई चलत है, ठीक बाटे? तोहर बिटिया तोहर बिटिया रहे, तोहर बेटवा तोहर बेटवा रहे, और हमरे संग कुछो नाई होई। मने तोहर घर हमरही सब तो संभारे बाटी, आय? जवन नीक बेकार कुल हुआ था हमरही सब तो करा जात बाटे। ये मेर के नाई करे के चाही कि हाँ, केहू के भाई बहिन के रिश्ता खत्म कर दियो तू। अरे तो बुजरो नहीं के तुम्हें हम कहाँ कहित बाटे कि तोहरे भाई बहिन के रिश्ता खत्म हो जाई। अरे बुलाए लियो अपने भाई के यहीं बनवाए लियो रक्षाबंधन, कौनो जरूरी बाटे कि हाँ जाए कहिया? अरे जब घर दुनिया भर के काम बाटे तो का करे खातिर जात बाटे नैहरवा? नैहरवा जात जरूरी है? अब्बे जाबू 400-500 खर्चा होई फालतू महिया, जानियो? ऐसे बढ़िया यहीं बुलाए लियो, आपन चला आई है, बात नहीं है। अरे तो बूढ़ा, जवन बतिया तू आज जिज्जी कहत बाटू, यह बतिया अपने बिटिया कहिया कह दिए होतियो कि बच्ची लोग का करे अइबू, भैया का तोहरे पठाई दीत बाटन वहीं, आपन वहीं रक्षाबंधन बांध दियो, का करे हियाँ अइबू? अरे काकी, हम तो ये ना जाने रहन कि तू यही मेरे करत होबू, मने केहू के भाई बहिन का रिश्ता खत्म कर देबू तू, आय? रक्षाबंधन के त्योहार हुए, जाती आपन बांध के चली होती, वहाँ डेरा डाले थोड़ी ना क्यों जात है। अरे काकी, ई ठीक नाई बाटे। हम एक आखर खाली खाल अपने घरा कहन बाटे, हमरे बूढ़ा तुरंते हमें तैयार करवाई दी बाटे और तुरंते कही है कि लेके जाए छोड़ के आओ, रक्षाबंधन बांध ले बिटिया। जानो, ई मेर नाई करे के चाही, गुलाम बना के ना रखो केहू कहिया, पतुआ हुआ तहार, तहार घर संभाले बाटे, समझियो? मने देखो बच्ची, देखो ये कौन दुर्दशा हमरे सबके ये करत ही। हमरे सबके भाई भौजाई बाटे, माई बाप बाटे, अरे चाची चाचा बाटे, सबका भुलाई जावा जाए इनके चलते। आय, हमरे माई बाप शादी बियाह कइके भेज दिन बाटे इनके घरे, तो का हमरे इनके सब खत्म होइ गया है? केहू है ये नाई बाटे? जौनी मेर के ये करत ही, बस खाली खाल एक ठो कौनो मेर से ना सही के रह जावा जाते कि हाँ बूढ़ा हुआ, बूढ़ा हुआ, लेकिन इतना नाई बर्दाश्त होई कि अति कह दिए। अरे ए जिज्जी, परेशान ना हुओ तू, परेशान ना हुओ। इनके बिटिया दमादी आवत है ना, आवे, आवे, चलित बाटे रूम बंद कइके सोइब। ये के तीन न छुए जावे, कुछ करे न जावे, गर्ज कही तो करिहे नहीं और गर्ज कही खवइहे पियइहे। मने बताओ, सोचे रहन हमी कि बड़की जिज्जी और मझिलकी जिज्जी चली गई हैं और आपन ननदो ननदोई आई हैं, जवन काम बूत होई अकेले जल्दी जल्दी कइके आपन कुल ठीक करे रहबे। लेकिन जब बूढ़ा कहिया यही सोच बाटे कि केहू के जाए नाई देवा रक्षाबंधन बांधे, तो अब देखो कलाकारी, कलाकारी देखो, अब बहुत होई गए। अरे तो हमरे बिटिया दमाद आवत बाटे, तोहरन से कुछ नाई करबो तो हमरे हाथे गोड़े महिया मुरचा नाई लाग गए बाटे। भगवान भाई हमें जांगर अगर दिहे बाटे, हम कह सकित है, ठीक है? देखो काकी, जात जात हम एक्के बात कहबे, जिंदगिया भर केहू कहिया बिटिया नाई साथ देती, एका जान रखे रहो। अगर जो बुढ़ौती मइहाँ खुशी चाही, बुढ़ौती मइहाँ सुख चाहत हिउ, तब पतोहे कहिया आपन बिटिया बनाए के पालो, यही मइहाँ भलाई बाटे, ठीक है? और जिंदगिया भर साथे नाई रहती बिटिया, शादी बियाह कइ देबू, अपने घरे चली जइहें, आपन घर दुआर संभारिहें, और तहार घर दुआर संभारी तो तहार पतोह संभारी, और वही की इज्जत ना कर पाइबू काकी, तो फिर समझ लो जिंदगिया भर कुछ कहे ना पायो। अरे ये बहिनी, रहाई दियो, उन्हें ना समझाओ, उन्हें समझाए कौनो मतलब ना निकले वाला बाटे। अरे वह वाली कहावत नहीं बाटे कि भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, तो यह मेर लीला इनके बाटे। हाँ, जेरा कहे तवन करे, हम तो नहके मइहाँ चली आए आपन टाइम बर्बादी करे। तो भैया, बाबू, बहिनी, आप लोग देखा गए इनका कलाकारी का करत बाटी। तो ये वीडियो अगर जो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई। साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सके। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।